इसको सही से खा लो, ए, ठीक से खाओ। मोटकी मामी बिरार वाली। अच्छा। हाँ। यही है? हाँ। भाभी, थोड़ा आराम से खाओ, इतना खा रही हो कि पूरा मुंह में लग गया है। कभी पाए नहीं हो क्या? हे सुनो। हाँ। अपने मामी के पास फोन लगाओ। अच्छा, बम्बई आवत देर नाई भे, लग तोरे अंग्रेजी आवे लाग। अरे तो बम्बई आई हूँ तो अंग्रेजी तो बोलूंगी ना। अरे ई बतावा, एका तू कब चढ़ाए लेहू? अरे मैं बाथरूम में गई ना, वहाँ पे साड़ी उतार के इसको चढ़ा ली। अब बम्बई आवत देर नाई भा, अंग्रेजी वाला स्टाइल पहन लेहू। हाँ तो क्या करूँ? चला ठीक, फोन लगावत ही। हाँ जल्दी फोन लगाओ, मुझे बहुत जोर की भूख लगी है। हाँ चुप रहा, भैंस भइयो तोरे भूख लग गई बे। अरे तुम भी गंवार जैसे बात मत करो, ऐसा बोलो जैसे मैं बोल रही हूँ। ज्यादा ठीक बा, मुंबई वाली ना बना। लगाई फोन। मामी फोन ही नहीं उठावत यहाँ। फोन नहीं उठा रही तू है। कॉल बा यार, लखा था, चला। मामी फोन ना उठावत यहाँ। तब तो तुम बड़ा लंबा लंबा फेंक रहे थे, मेरी मामी है, मेरी मामी का बम्बई में बहुत बड़ा फ्लैट है। वैसे नहीं, जैसे स्टेशन पे पहुंचूंगी मेरी मामी मेरे लिए कार भेज देंगी। देखो ना तुम्हारी मामी ना, कंजूस मामी फोन ही नहीं उठा रही है। ज्यादा ना बोला, ठीक बा, आवा। अब क्या होगा? अरे तो मामी फोन ना उठावत हैं, सोई गई हैं। अच्छा सो गई हैं? तो? चलो ठीक है, फिर देखते हैं। टाइम देखा तो कितना होत बा? टाइम जानती हूँ, 1 बज रहे हैं। चला कतहीं बैठा जाए, जब सबेर हो जाए ना, हाँ। तब मामी के रूम पे चल जाए, ठीक बा, पूछत पूछत। चलो ठीक है, मुझे पता होता ऐसा दिन देखना है ना तो आती ही नहीं मुंबई। तो तुहिन तो कूदी रहो, चला बम्बई ले आए, चला बम्बई ले आए, चला। हाँ तो तुम बोले थे ना मेरे मामी का फ्लैट है। हाँ चला। आओ। अब चला। सुनिए ना। हाँ। मैं क्या बोल रही हूँ, मुझे भी गोद उठा लो। चुप रहा, 1 कुंटल के बैग लाद दिउ हमरे ऊपर, अब तोका उठाई ले। अरे तो देख रहे हो कितना कचाड़ा रोड है यार, मैं कैसे लेके इसको चल पाऊंगी? एक तो हमरे मामी के रूम नहीं मिलत बा। हाँ तो हम क्या करें, तुम जानो, तुम्हारी मामी जानो, उसमें हम नहीं बोलने वाले, ठीक है? अब मामी हमरे यहीं बिरार में रहत हिन। तो ढूंढ लो ना कौन से रूम में है। चलो देखते हैं, ये वाला रूम है क्या? अरे इन्हें भाई कौनो मारिया ना हो जब सही, ठीक बा? उन फोन उठौते ना यहाँ। एक बार फिर से ट्राई मारो। रुका, लगावत है। हाँ, इसको भी रख लो ऊपर। चुप रहा, चुप रहा। ठीक है। अब फिर ना उठावत है फोन। अब एक काम करो, डायरेक्टली चलते हैं, एंट्री मार दे। अरे तोहका का पता उनका रूम कहाँ बा? तुम्हें तो पता होगा। हमहू नहीं पता, बस इतना पता बा कि वो बिरार में रहत हैं। अच्छा, ये बात है। ए भैया, रुका, रुका। हाँ। हमरे मामी के घर जानत कहाँ बा? अरे भैया, पागल आ का? हमका का पता तोरे मामी के घर कहाँ बा? अरे, यहीं बिरार में रहत हैं। हम ना जानी। चला ठीक बा, जा। जा ससुर, नहीं पता बा। अरे, यहाँ किसी को बेवजह मारो मत, नहीं तुम खुद मार खा जाओगे। अरे यार, हमार दिमाग सारा पक गवा घूमत घूमत। अब मिलत ना मामी के हमरे घर, चला आवा। चलो, चल तो रही हूँ। चला। हे नदीगाड़ू, सुनबा? हाँ। तोरे मामी मामा घर मिलत नाई ना, समझे कि ना? एक काम करा, चला होटल ले लिया। अरे तो का यहाँ पेड़ लाग पैसा के? और हमरे बहुत तेज भूख लगी है, 5 स्टार होटल में चला, खाना खियाओ हमें। हम ना लिया क्या, ठीक बा? तुहिन कहू चला बम्बई, बम्बई चला, हम आवत नाई रहे, ठीक बा? हाँ, तुहिन लगे से तैयार हो गया, समझे कि ना? हमार गलती ना बता, बताई देते तो पहले। ज्यादा ना बोला, ठीक है? हाँ, का जनी कहाँ तोहर मामी कौन भुसौली में घुस के बैठी है, मिलते ना बाटिन। रुका, फोन लगाओ दे मामी के लगे। हाँ, फोन लगाओ जल्दी। रुका, जानता हूँ। हाँ। अब की बार जो हमार नंबर सेव के हैं, हाँ। ओसी लगावत है तो जान जात होई हमार, मतलब, फोन आवत बा। हाँ, हाँ। अब की बार चलते ना नौके नंबर से लगाओ। हाँ, ठीक बा, ठीक बा, जल्दी लगावा। के जान तब उठाई ले, जानता हूँ। ठीक बा, लगाओ ना फोन। रुक जा, ज्यादा अंग्रेजी ना बोला। अरे देखो, सारे लोग देख रहे हैं, अब इंग्लिश नहीं छाटूंगी तो लोग बोलेंगे गंवार है ना। सुअर से मुँह ले और चलिए अंग्रेजी बोले, चुप रहा। नदीगाड़ू, ज्यादा बोले जन, फूक दे, बढ़ जाबा। लगा फोन। हेलो। हेलो। हाँ, कौन? अरे मामी, हम बोलते ही, हम। तुम बोल रहे हो? अरे मामी, हम खदेरू। हाँ, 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 बताओ क्या बात है? अरे मामी, तोहरे लगे हम रातिन से फोन लगावत ही, उठावत नाहीं हू। वो मोबाइल बंद हो गया था। मामी, जानत हू? हाँ। अरे हम कैसे हेरत हेरत तोहका बिरार में आ गया ही। हाँ, तो आओ। हाँ मामी। आओ, तब आ गए हो तो। चला ठीक, हम पूछत पूछत आवत है, ठीक बा? हाँ, ठीक है। हाँ, लेकिन अबकी फोन स्विच ऑफ ना किहू। हाँ, हाँ, ठीक है। हाँ, ठीक है मामी। ठीक है, ठीक है, आओ। जल्दी चला, जानता हूँ, अब फोन उठा ले हैं। हे स्वामी, एक काम करा। बोलबू? हे भैया, टांग ला। मार डावा हमका, तू मार डावा। अब निक लागत आ। अब चला। हम कहा दे, अगर और कुछ बचा होए ना, कुल लाद दा। यो टांग दे। हाँ, टांग दे। जाए दा, चुराई लेबा कुछ। गदहा बना दिया एकदम हमका। कूली लागत है एकदम एक नंबर के। कूली यही? हाँ, तब का? अगर बदर है तोहका ना, यहीं बर्तन घिसबू, यहीं कचरा साफ करबू, ठीक बा? कबाड़ बिनबू, कबाड़। ज्यादा जिन बोला, समझा? टिकट कटा के चली जाब नैहरे। अरे, अरे, पैसा एक ना चली जाइए नैहरे। तू बाटे ना। अरे, जब हमका ड्यूटी मिले, पगार उगार मिले, तब तोका खियाउब, अगर ना मिले, तो कचरा साफ करबू। देखा, हम कुछ ना जान, तू कह रहा नीक नीक जगह घुमाउब, नीक नीक चीज खियाउब, अगर ना खिया ना, तोका वही बताउबो करब, बताई देत। का बताबू, बतावा? कुछ ना, स्वामी, चला। तो नहीं, स्वामी, चला चुपचाप। हाँ, चला। आओ। बिट्टी, जल्दी आ बाहर, निकल जल्दी, आ जल्दी से। क्या हुआ मम्मी, इतना जल्दी में कहाँ जा रहे हो? अरे, जल्दी में हम लोग ना घर छोड़ के बाहर चल रहे हैं। क्यों घर छोड़ के बाहर जा रहे हो? अरे, तुम्हें क्या पता, जो तुम्हारी बुआ का लड़का एक पागल नहीं है, इसको पकड़, वो आ रहा है। और जानती हो, आएगा ना तो 10-15 दिन यहाँ पे बैठ के खाएगा, ऊपर से अपनी बीवी को भी लेकर आ रहा है। और काम धाम कुछ करता नहीं है, एकदम पागल आवारा है, लोग उसको पागल बोलते हैं। यहाँ पे आएगा, फालतू पकाएगा, इसलिए ना हम लोग घर छोड़ के निकल रहे हैं, शाम तक फिर वापस आ जाएंगे। हाँ, जब वो चला जाएगा पागल कहीं और, तो हम लोग आ जाएंगे फिर। हाँ, इसलिए जल्दी जल्दी निकल। चलो, चलो। भाभी जी, कहाँ जा रही हैं आप? अरे भैया, तुमहू आके बीच में टोक दिए। अरे, हम लोग बाहर जा रहे हैं, अगर हमारे घर का कोई आए ना, अता पता पूछे तो क्या बोलना है मम्मी उसको? देखिए भैया, हम आपको सही सही बता रहे हैं, हम जा रहे हैं बाहर, घूमेंगे और शाम तक वापस आएंगे। अगर कोई आए मेरे घर, मुझे पूछे तो आप उसको बता देना कि यहाँ पे कोई नहीं रहता है, 10-15 साल से इस पे ताला लगा हुआ है, यहाँ कोई नहीं रहता, हम किसी को नहीं जानते हैं। ठीक? अच्छा, अच्छा, ठीक। इतना आप कह देंगे ना? हाँ, ठीक है, ठीक है। जाइए, अब जल्दी चलो मम्मी, नहीं तो आ जाएगा। रातिन से तोहर बैग ढोवत ढोवत जानता हूँ, एकदम थक गई, हमरे अंदर खून ऊन नाहीं रह गया बा, खून सब सुखाए गया बा, तू अनियात हू। अरे, थक गई हूँ ना स्वामी। अच्छा, थके पे अस कही जात है? हाँ, वो पूरे देह को आराम दे रही हूँ। अब जानता हूँ, हम मामी के रूम सूम ना हेरब, अब चुपचाप चलता ही, यहीं बैग धके ना एक जगह बैठब। अरे स्वामी सुनो, मैं मामी के रूम पे चलूंगी, बढ़िया आराम से। ए भैया, ए भैया, ए, हियाँ बा। का हो? हम कहा थे यार, हियाँ शकुंतला एक जनी है, मोट कहिन भैंस है, जानते हैं? उनका जानत है, उनका रूम कहाँ बा? मोट भैंस है? अरे बहुत जनी बाटेन। अरे शकुंतला नाम है, शकुंतला। अच्छा, जौनपुर वाली का? हाँ, जौनपुर वाली हमार मामी है नो। अरे उनका के नाहीं जानत यार, चला दिखावत ही है। ओ हियाँ फेमस है ना? हाँ। हमार मामी फेमस है ने। चुप रहा ना, दिख जा, तोहार मामी बड़की फेमस है, तोका रूम के सीधा से नामो ना बतन, तोहार मामी फेमस है। भैया चला रे, मुँह दिखा दे यार। जानते हैं, चला रुक भैया, रुक जा, जानते हैं, रुक। ये तुमको कोरा उठाई लेते हैं। हट जा। अब है एक हफ्ता मारब, अनजान आदमी गले लग जाते रे। कोरा खाते उठाई ले खाली। चला ना, हम जाई। चल भाई, दिखा, चला। हाँ, चलो। आवा। हाँ। यही है उनका रूम। अच्छा, हमरे मामी के रूम यही है? हाँ, यही है। अच्छा, ये बतावा तू। हाँ। अब बम्बई में सब आए के बाद अंग्रेजी बोले लागत है, लेकिन तू कहते हिंदी में कैसे बात करता है? अरे भैया, भाई जल्दी में आए हमने। अच्छा, तू गाँव वाला है का? हाँ। अब भैया, तू जा, जानते हैं अब। ठीक, हम जाते ही। अब जा। ठीक है। स्वामी, हम बोलावत ही। हाँ। मामी, ए मामी। मामी रे, ए मामी, तू हटा, तू हटा, बताई थन काम। मामी रे, गिरा, गिरा, तोड़ डावा। ठीक बा, खोला दरवाजा जल्दी। अबे 3000 का उधर नया बैग ले यार। रुक जा, दरवाजा कैसे खुला बा? या देखा, सरप्राइज। सरवा देखा, एक का उधर दरवाजा खुला बा, ओकरे अंदर से ताला मार के मामी गायब भई हइन। इनकर हम ताला वाला तोड़ देब। जानता है स्वामी, हम का सोचे रहे? हम सोचे रहे तोरे मामी के रूम पे पहुंचब और बढ़िया नूटा से छौका मार के एकदम बढ़िया से खाप चम्मच लगा लगाए दोनों जने। अब मामी के पता ही ना है ना, मामी गायब है, रूम सूम अच्छे से बटबे ना की, और छौका मारे तो देर होत बा। अब का करा जाए? हमरे मुड़े बैठ जाए। आवा। चुप रह तू, ना मैं एक हाथ मारा तो का भाई हम। तू ही तो कहा था। जानता हूँ। हाँ। चला कहता हूँ, बैठे जाए दुकान सुकान में, कुछ चाय साय पिए जाए, जब मामी आई अब शाम के, तब कहते उनके रूम पे आवा जाए। हमें पता होत ना स्वामी कि तू ऐसे करबा, गोल गोल घुमाउबा तो हम उपाय ना करी तो। अच्छा, पर हमार गलती ना, ठीक बा, बम्बई में केहू खोत ना। तो काऊ करे, मुँह उठाए चल दिया फिर। तोहिन तो कहू, "चला बम्बई, चला बम्बई, चला," कहिए खनि बहाए रहू। स्वामी, एक काम करा। हाँ। नाला सुपारम चला, हमार मामी रहतिन हुआँ। नाला सुपारम चला, हमार मामी रहतिन, तोहार मामी कत्तो ना रहतिन। नदी गाड़ू नहीं तो। अच्छा, चला। बैग ला, बैग ला, चला, बैठ दुकाने पे चाय साय पिए जाए। अब भाई, यहीं मामी शाम जरूर आई हैं, और ताला मार के यहीं बाजार सामान मान ले कुछ। बहुत भारी बा, लई ले तू। लावा। हाँ। चला। ए प्रभु। चला। अरे राम रे। देखे तोर जिन देहा। गोड़वा गोड़वा हमार कामे नहीं करता बा। नहीं काम करता, सरिया लगवाई दी क्या? अब लागत पानी चढ़वावे पड़े। चला ठीक बा। अब यहीं बैठा जाए। आ बिट्टी। देख, हम लोगों का ना दो काम हो गया, एक तो घूम लिए और एक वो जो पागल आ रहा था ना, वो चला गया होगा हम लोगों को खोजते खोजते। हाँ, दिमाग मेरा था। क्या दिमाग तेरा था? हाँ, तो प्लान मेरा ही था ना। हो, देखा ला, अब हमसे बड़ी मत बन जा, ठीक है? हाँ, तो ज्यादा मत बोलो मम्मी, ठीक है? मैं प्लान बनाई थी। अच्छा, घर में ताला लगा के मैं भाग रही हूँ और प्लान तेरा है। हाँ, तो मैं ही बताई ना, ताला लगा दो, नहीं तो ताला भी नहीं लगाती, वैसे ही चली आती। अच्छा चलो, जब भी कोई काम हो जाता है ना, तब तुम अपना नाम दे देती हो। अरे, वो लोग गए नहीं होंगे मम्मी अभी तक? अरे पागल हो का, शाम हो गया है, अब वो लोग निकल गए होंगे, कितना देर हम लोगों का इंतजार करेंगे? अरे, वहीं पे सो गए होंगे तो? ऐसा कुछ नहीं होता है, चल। चलो ठीक है, देखते हैं। हाँ, चलो। बिट्टी देख रही है, लगता है पागल आया था, दरवाजा खोल के देखा होगा और ताला बंद था, चला गया होगा ना। हाँ, अब अंदर चलो, फटाक से दरवाजा खोलो। अरे थक गई हूँ, चल रही हूँ, थोड़ा सा आराम करूंगी। हाँ, वो पागल इतना जानकार था जो आ गए हमारे रूम पे फटाक से। अरे उसको ऐसा मत समझो, एक तो पागल है, ऊपर से जानती हो दो रोटी नहीं खाता, 10 रोटी खाता है, इतना चावल खाता है, दाल सलाद पूछो मत, उतना हम लोग ना 4 दिन खाते हैं। चल। देखू हमार दिमाग। का? हमार दिमाग देखू। हाँ। बहुत चालाक बन रहे ना। हाँ। तोका कहत रहे, जरूर शाम का लौट के अइहैं। सही कहा। चला अंदर गई हैं, चला। चलो, चलो। अब। मम्मी, इतना दूर आप दौड़ाई ना, मेरे पैर बहुत दुख रहा है, मीजो पहले। अरे हट, पहले जो ना फ्रिज में रखी हूँ चाइनीज ना, उसको लेकर आओ, खाया जाता है, बड़ी जोर की भूख लग गई है। ठीक है, अभी मैं लेकर आती हूँ। हाँ, जल्दी लेकर आ। साला एकदम थकाई लग गया। मम्मी, पकड़ो। हाँ, ला। ओ, अभी गर्म है। अरे। अरे रे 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 रे। बहुत तेज मामी, मेरे भूख लाग जानता हूँ। ई बतावा मामी। हाँ। तोका हेरत हेरत हम परेशान होइ गए और तू हमका मिली ना, रातिन क हम आए स्टेशने पे सोए हा, फिर आए रोडे पे सोए। ई बतावा तू काहे फोनवा ना उठावत रहू? अरे बेटा, बताए ना, एक रिश्तेदार बीमार हो गए थे ना, उन्हीं को देखने चली गई थी। अरे तोका बताए के जाए के चाही ना। अरे तो बैठ जा, बैठ जा, बैठ जा। बहुत तेज मामी, बहुत तेज भूख लाग बा, जान ला। अरे तो हाथ होथ धो लेते, इसके बाद खाते। अरे ठीक है, हाथ साथ नाहीं धोइत हम। अरे भैया, मेरा था वो, मेरे को भूख लगा है। चुप रहो। स्वामी। हाँ। ये तुम्हारी दीदी है? मामी, मामी। What nonsense! हाँ, मामी। मामी? मामी, मोटकी मामी। Oh my God! मामी आप? हाँ, हाँ, मैं ही हूँ। प्रेग्नेंट हो क्या मामी? अरे बैठ के पहले खा लो उसको, सही से खा लो, सही से खाओ। मोटकी मामी बिरार वाली। अच्छा। हाँ। यही है? हाँ। भाभी, थोड़ा आराम से खाओ, इतना खा रहे हो कि पूरा मुंह में लग गया है। कभी पाए नहीं हो क्या? छी, छी, छी। भूख लगी थी बहुत ज्यादा। इसको ना ऐसे चिम्मच डाल के, हाँ, ऐसे उठा के खाते हैं। अरे, अरे, अरे। सारा नीचे कचरा कर रही हो। साफ कर लेना। कभी खाई नहीं हो का? खाई हूँ। हाँ। जो खा ली हूँ ना, कभी पाई नहीं हूँ। मेरे मर्द से बात करो। मामी, एक काम करा। हाँ। फर्स्ट क्लास मोटा वाला नूडल्स मंगावा, नूडल्स। हमारे मेहरारू बनाए, हम सब खाओ। ठीक? नहीं स्वामी। हाँ। मैं नहीं बनाऊंगी। मामी बनाई हैं। ए बेटा, एक काम करो। हाँ। इसको खा लो, पानी पी लो। हाँ। और इस टाइम का हम खाना वाना बना देते हैं। खाना खाने के बाद ना, हाँ। चलो हम रूम दिला देते हैं तुमको एक। हाँ, रूम दिला देते हैं। क्यों, रूम नहीं लोगे क्या? इतना बढ़िया, चुप! इतना बढ़िया तकिया बा, इतना बढ़िया गद्दा लाग बा, सोफा देखत हऊ, हट। पागल हो क्या? बेड मेरा टूट जाएगा, उतरो पागल कहीं के। तुम्हें एक रास्ता दे, चुप! इतना अच्छा है, ठीक है, मैं इसको छोड़ के कहीं नहीं जाऊंगा। देखो रानी। अरे, पैर वैर नहीं धुली है, पूरा कचरा कर रही है। रानी देखो, मैं तो खुशी के मारा पागल हो रहा हूँ। चुप रहो तुम लोग, पागल जैसे बात कर रहे हो, जैसे कभी गंवार हो, कभी देखे नहीं हो बेड, और मेरा बेड टूट जाएगा। ए बेटा, एक बात सुनो, इतना सॉफ्ट तकिया। देखा मामी, हम कतौ जाब ना, ठीक है, अभी तोहरे रूम पर आब, तोहार रूम जो है हमका अच्छा लाग बा। अरे बेटा, तुम नहीं जानते, हम दो लोग हैं ना, कहाँ से एडजस्ट करेंगे? अरे तो मामी, का भा जानता हूँ, हम अपने मेहरारू के लेके बेडे पे सो जाब, तू अपने बेटी के लेके नीचे फर्श पे सो जाऊ। अरे, अगर तुम अकेले आए होते ना, मैं एडजस्ट कर लेती, लेकिन साथ में इसको भी लेकर आ गए। मामी, हम तोहार परेशानी समझत है, ई नाते ना हम अपने मेहरारू के लेके एक ओरी बेडे पे चपक के बढ़िया सो जाब, तू नीचे सो जाऊ। अरे, कुछ तो शर्म करो, मामी के सामने इसको चपक कर लेकर सोओगे? अरे मामी, जनतू है ना हमरे दिमाग का तू, हम बीचे में पर्दा लगा दे, पर्दा। अरे राम, ये साला खाली देखने में पागल है, लेकिन दिमाग इतना लगाता है ना कि क्या बताऊं मैं। मामी, कुछ कहत हऊ का? ना, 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 मैं कुछ नहीं कह रही हूँ। रानी, का करत हऊ? चाटा कहीं जोर लगा बा। अच्छा, साफ करता हूँ। हाँ, जिभिया के पनिया जौन गिरता है ना, मुंह में धोई लेता है। अरे बहू, इसको ना पानी से धुला जाता है। मामी, मामी, मामी। हाँ। एक काम करा। क्या? जौन हमार मेहरारू नहीं ने, हाँ, एक कहा है हम जौन है नूडल्स खाब, एक काम करा, जा बनावा तुम अब। अभी तो चाउमीन खाए ना। हाँ, तो इतना पेटे में जनाए हो, ऊँट के मुँह में जीरा, हमसे 5-5 किलो खाए वाला और तुरंत खियाए का पेट भर जाए। अबे पेट खाली कुल। भैया, जाओ खरीद के लेकर आओ, हम लोग खा लेंगे। हमरे लगे ना कटी चौन्नी ना, 1 रुपया ना, तोहरन भरोसे मामी आई है। हम लोग के पास भी पैसा नहीं है ना मम्मी? है नहीं, लेकिन बनाना पड़ेगा रे, अपने रूम पे आया है। हाँ, हम जा रहे हैं बनाने। हाँ, जल्दी जा, लेट ना करा। हाँ, जा रहे हैं। ए, मामी। हाँ। मामी लगती है मेरी ना? हाँ। तुम्हारी मामी तो मेरी भी मामी। हाँ। मामी, इसको हमको दे दो, मैं पहनूंगी। अरे, क्या इसको सिखाया है? मामी के ना बॉर्डरी वॉर्डरी दिखात है। हमको तो याद हो, इसको हमको दिला दो। ए, चुप। मेरी बात सुनो, वो तो पागल है, उसके साथ साथ तुम भी पागल हो। देखत हऊ, इनकर पेट दिखात, इनकर बॉर्डरी दिखात बा, तू दिखाबू? हाँ, बहू, ऐसे दिखाओ। अब है, एक हट्टा मारब, गाँव में सब ना चलत। मामी सुनो, मैं सुबह तुमको ऐसा कपड़ा दूंगी ना, मैं रखी हूँ दो। मैं मामी नहीं, भाभी हूँ तुम्हारी। भाभी। ए, बकवास ना करा, जा बनवा, अब पेटे में जौन है ना, वो डोलता है बड़का सियार। हाँ, हाँ, जा रहे हैं। जा, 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 जल्दी जा। स्वामी, हाँ। मुझे भी ऐसा चाहिए। चुप रहा, हे इधर आओ, यार आओ, हे, एक मारा तो। अरे! मारा, जा। भाभी मारा, क्यों मार रहे हो तुम लोग? ज्यादा बोलबे, हाँ? एक हफ्ता मारा, ठीक है, महतारी के सामने ज्यादा बकर बकर बोलावत रही। हाँ, तो मेरा घर है ना, तुम्हारा तो है नहीं। चुप! दे रे, जा बनाओ, जा, जा बनाओ। नहीं बनाऊंगी, खा लेना। रानी जानता हूँ, अब फर्स्ट क्लास हम तू हाथ गोड़ धोए के बढ़िया से नहा ले जा चल के, ओकरे बाद ना खाए के फर्स्ट क्लास सो जाए। हाँ, सही कहा था। हाँ, अब चल देख का बनवत हन। चला। चला, चला। जल्दी चला। पागल ना, पता नहीं कहाँ से आ गया, एकदम दिमाग खराब करके रख दिया है। ये बना दो, वो बना दो। लाओ मम्मी, तो मुझे बहुत ही तेज से भूख लगा है। अच्छा, मुझे नहीं भूख लगा है? हाँ, तो तुम्हें क्या भूख लगेगा, तुम तो मोटी हो ना। अरे, मुंह बंद करके रखो, नहीं तो मारूंगी अभी। सारा दिमाग ना खराब करके रख दिया है पागल आके। अरे, वो दोनों लोग आ चुके हैं, पता नहीं कहाँ से बुला ली उन लोगों को। बुला ली मैं? तेरा दिमाग खराब है, हाँ? उसके चक्कर में मैं सारा दिन गायब थी, लेकिन पता नहीं कहाँ से आँख लगा के बैठा था ना, पागल आ ही गया। उसकी बीवी कितना पागल लग रही है ना। अरे छोड़, चुप मार के बनाने दे। वो लोग जब से आए, मेरे को कुछ खाने को नहीं मिला। जो मैंने चाइनीज रखी थी ना, बोल दी, "लेकर आओ, लेकर आओ", खा ले गए। मैं तो खा के भैंस हो गई हूँ ना। ओ, मामी, बन गया? अरे, बना रही हूँ। थोड़ा जल्दी करो, भूख लगी है। रानी, रानी, हाँ। एक बार टेस्ट करो निकाल के कढ़ाई में से। अरे, अरे, मैं दे रही हूँ ना। रुक, रुक, मैं दे रही हूँ। ये दे, ये दे। अभी सारा ना जूठा कर दो। थोड़ा, थोड़ा मम्मी देना, थोड़ा, थोड़ा। बस, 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 मम्मी। अरे, अरे, अरे। अरे भगवान, चम्मच से खाया जाता है। पागल हो क्या तुम लोग? मेरे को तो सुबह से भूख लगे, तुम लोग सारा खा लगे। मामी, तुम्हारे यहाँ इतना बड़ा चम्मच होता है? अरे, वो चम्मच नहीं, वो चलाने वाला है, तुम उसी से खा रहे हो। ये लो चम्मच। अच्छा, ये कलछुल है क्या? हाँ, गाँव में इसको कलछुल बोलते हैं। ये मामी। हाँ? तोहरे ना जींसवा बहुत चुस्त है, एक काम करे का हमका दे दे। अरे। रुको, हम एक उतार, हम अपन उतारते हैं। अरे, इसको समझाओ। पगलेट हऊ का? बंद कर। सहूर नाई ना। कहीं भी, मतलब, कहीं भी खोल के रख दोगी। बम्बई में आ गया हो, लेकिन का होता है, बम्बई सहूर सीखे लागो। स्वामी, हमका नीक लागत बाई। पहले चाउमीन खा, चाउमीन। चाउमीन? हाँ। ए, चाउमीन दो। ले, ले, उधर। देखा, चोरावत है। ए, ए लड़की, दे। अरे, हल्ला मत मचाओ, मैं दे रही हूँ। सारा मत खाओ, मैं भी खाऊंगी। अरे, वो खाने दो। अब जानत हो मामी, हाँ। फर्स्ट क्लास तोरे ही रूम में बना, बढ़िया से हम दोनों परानी सोब, और हम ड्यूटी उटी नहीं करब, सिर्फ खाब, तू बनाऊ, हम खाब और यहीं सोब। इतना पैसा कहाँ से आएगा? मामा कमाते ही हैं ना। अच्छा मामी, तू ये बतावा, हाँ। इतना बढ़िया फर्स्ट क्लास जौन है रूम में, का होते, कैसे तू शिफ्ट हो जाओ? अरे, एकर ना बहुत बड़ी लंबी कहानी है। बताओ। अरे, बताए ना, जब हमारा पहली शादी हुआ था, हाँ। जो मेरा पति था ना, उसको मैंने जहर देके मार दिया। पहले पति तोहर मर गए ना? हाँ, मर नहीं गए, उसको जहर देके मैंने मार दिया। तुम्हारे मामा जो है ना, अच्छा खासा कमा रहे हैं, सब उनका है ना, उनके नाम है ना, इसलिए मैं दोबारा उनसे फिर से शादी की हूँ। अब देखो, मेरे मामा को जिन मार दिहू। तुम यहाँ से जाओगे नहीं तो मैं तुम्हें जहर खिला के मार मामी, कुछ कहा था का? ना, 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 कुछ नहीं कह रही हूँ। समोसा। समोसा खा लो, समोसा। नहीं, आइली चीज नहीं खाई। हाँ, चाउमीन खाओ। चाउमीन हमें ना निक लाग। मामी है पहले का, ले। तोरे सहूर नाहीं ठीक बा, कैसे चाउमीन बनाए तोरे, जैसे गोबर बनाए हो, गोबर। अरे खा खा के हांडी एकदम फुल कर लिया, बोल रहा है कि सहूर नहीं। चुप रहा, ए, चुप, चुप। भाई? चुप रह। पियाओ कुछ। अच्छा, पानी पी लो। हमका कहा दिया है, हाड़ी निकारे, हमसे ज्यादा तोहर हाड़ी निकारब, छोटा रहे सही से। ए पागल, मामी की ना प्रेग्नेंट ही। हैं, मामी तोरे लड़का होइहैं बा। हे भगवान, कहाँ मामी, पागल आ गए? पेट दिखाओ, पेट। अरे पागल हो क्या एकदम, बेशरम कहीं के, बदतमीज। अच्छा, ये बताओ, कितने दिन रहोगे यहाँ पे? मामी, अब हमेशा के लिए यहीं रहब, ठीक बा? हम जाब ना, तोहार रूम, एकर लैटरिन और किचन और हर चीज, बेडरूम, सब हमका अच्छा लाग बा। ई जानता है ना, ई जो लाइट बाटे ना, 5 दिन में अइहैं लाइट वाले, इसको काट के चले जाएंगे। हाँ। तो लाइट काट के चला जाइहैं ना, तो हम सब मोमबत्ती जला लेब। तू कहाँ स्कूल में है? देखा, मैं खाए ना देत बाटी खीरा। दे। तुम जैसे गंवारों से मैं भी बात करने लगी। अरे। रानी, रानी ले। अरे रे, इसको धुल के, छील के, काट के तब खाया जाता है खाना के साथ। सलाद, सलाद। सलाद? हाँ, सलाद। ये, हेवा सेब फरा बाटे। मामी हो। हाँ? इस सेबुआ के कचुआ में लगा रखे हो। इसको रखे हैं ना, इसको रात में 12 बजे खाते हैं उठ के। हाँ, हाँ। बॉडी बनाते हैं खा के। तुम लोग जाओ अब, तुम लोग सारा खा ले गए गंवार कहीं के। देखो मामी, अब जौन है ना, हमार थोड़ा पेट भरा बा, अब चलते हम सब बेडरूम में सोब। अब जौन तू हो महतारी बेटी है, फर्स्ट क्लास खाना बनाए के हमरे बेड पे लेके आवा। रानी है, हाँ। चला हम तो बेड पे सो जाए, ये सब खाना बना के लेके आई हैं। Let's go. हमारा घर बनावा। Let's go, let's go नहीं। Let's go. जाओ, जाओ यहाँ से। ये दोनों लोग ना जिंदगी एकदम झंझट बना के रख दिए हैं। जी कह रहा है ना कि अब हम जो है ये रूम छोड़ के भाग ही चलते हैं। वो तो इन पागल को कहाँ पा गई तुम? अरे का बताएं बिटिया। चलो हम जा रहे हैं, इसको देखो। एक काम करते हैं, हम बाथरूम में बंद हो जाते हैं। हाँ, साला कहाँ ढूंढेगा? हाँ, पक्का।